चली धान वान काट आई, और जनी आई वह वहीं बैठी रहिहैं, उनका कौनो काम बूत तब आए रहे, वही घरे रहिहैं हरदम। और एसी क हवा चाही और चाय पानी चाही। चाय बनाए दे, एका कई दे, ओका कई दे, घरहूँ ऑर्डर लगाए रहे, बहरहूँ ऑर्डर लगाए रहिहैं। उनके कौनो अता पता नाहीं रहत। और दीदी, वो दोनों दीदी हैं, बन के बताई फिर जा। गुस्सा काहे ना जा दीदी? बताओ, उनका यही करे के रहत है। काटे पीटे के लायक है इनका। और कोनो काम ना है। कोनो काम में फंसिए ना आए। काम में नहीं, वही भूत में फंसी हुई है, वही वाला नहीं हुई है। और का करे चाहिए इनका? अब हमारी पहली में ना आई है। नहीं बताओ तुम्हें मामला सबका बैठ के। कुछ करे के नहीं रहा तुमका। पियासी हो। का जनी कहाँ हैं, उनका पता ही नाहीं बा। एक जनी जवन हैं, कहीं चाय वाय उनका दई के आएन, और ओकरे बाद का जनी कहाँ मामला करती हैं बैठ के। चलो दीदी, रहा जो काटे का, इका फेंको, हंसिया, हंसिया फेंको का सब। आओ बतलाओ जाए अपने सब बैठ के। हाँ, वो तो है ये बहनी, चला। सब उनका गोरू कहाँ कोयर दे दिया, एका कह दिया, ओका कह दिया, यही लगाए रही हैं। अच्छा भाई, बोला वाला ना। काहे ना बोले वो? वो हरदम अड़हन रही हैं, जब हुए तब, जब हुए तब अड़हन रही हैं। उनका कौनो हुआ, बड़ी के हुए का मतलब ना हुए कि जौन मन कहे, तौन मनमानी वो करे। जब हुए तब अड़हन रहे। अरे गुस्सा ना होती नहीं है। ना पानी लावे का, ना दाना लावे का, इहे ना आवे कहाँ, हम छोट हुए तो पठाई दे काटे चली जाओ। हाँ, बड़ी वो बनी है, अपना बड़ी हुई है, रही है घरे, हम छोट हुए उनका पठाई देंगे, कहीं चली जाओ। अब का जानी कहाँ रह गई, उनका आवे के ना चाही। गुस्सा ना आवत है। ऑर्डर, ऑर्डर लगाए रही हैं हरदम, हरदम। अरे आवत है भाई, पानी वानी लेके आवत हुई है, वो जुगाड़े में हुई है। जुगाड़ ना फुगाड़, बड़ी जुगाड़ वाली बैठी रही है वहीं मा। ए, हमार छोटकी जौन बाटे पियासी होए, सब पानी मा नरक मचाए हैं सब जनी, फोने फोन, फोने फोन, एकदम जितना करे ना उतना हमार जियरा एकदम अरे बाबू। उतार ले। दुई जनी हैं, अब उन्होंने बोले, का बोली हैं? जब घर के मालिक हैं तो ऐसे थोड़ा ना बोली हैं। का जानी कौन कटाई भई बा, देखा कहा ये धान काटे हैं। करे है छोटकी। हाँ, बताओ का है? ले पानी वानी पी ले, ले गुड़ उड़ खा ले। तू अपन पानी और गुड़ भेली लेके चली जाए, भागिन जाए नहीं तो बता। काहे बहिनी, पानी ना? जौन तू बहिन दिखाई परत हो। अरे कितनी देर तुमका है जाए? कितनी देर है जाए? कब से काटी तो बताओ यही में। तो का भा, 3 बजे से वही आवत। हाँ, भैया। पियास लाग बा बहिनी। अरे पनिया पी लिया, लिया बहिनी, पनिया पी लिया। लियो, अपन पनिया लाओ, पनिया तू दियो। ये देखो लियो, अपन पनिया वनिया पी लियो। अच्छा, तू न पिया, मारी जाती है, देखत है, हमसे लड़त यहाँ है। देखत है, दीदी झोरा झंकड़ी सब बहाती गुड़ उड़। पानी वानी पियो खूब आराम से, वही घरे बैठ के। एसी ओसी खावा लाग हुए वहीं के। तू रहा जा पिए का। हाँ, तू जा, लेके जाओ। धान काटत हो तो हमें जौन बाटा चिल्लाबू। काहे चिल्लाबे ना? तू बड़ी होई के बताओ, तू घरे बैठी है, छोट होई के हमको पठाई दी धान जा जब ना हम काटे हन, कहियो ना कह पाई तो का करी? अरे करबू तब है तो कटबू, सीखबू। इतना बहिनी तू लड़त हो, चमकावत हो, देखत हो, छोट हो तो छोट बन के रहा। ले दीदी तू पनिया पी लिया। पानी बैठा। पियो ना पानी वानी, खाई जन का पानी वानी। नहीं बड़ी पानी वानी लेके आई हूँ। अब भाई के इनका टाइम मिला बैठा दीदी, बैठा, बैठा, बैठा। हम तुमके सुताई पनिया निया पी लिया जाए। बस थकी नहीं है। अच्छा, पी लिया भाई। बैठ जा, बैठ, थकी का करी बच्ची, हमें दिक्कत रहा, तू इतना काहे इतना तो हमके चिल्लात है? काहे चिल्लाई? देखत हो दीदी, जो छोट हुए, छोट बन के इनका रहे सही ना। इतना ही हमार एकदम जीवा लागे। छोट हुए तो, छोट पियासे हो लिया बच्ची, पी लिया पनिया, ले थोड़ी पानी ना पीबे, अब हम घरे जाब तब पानी पीबे, जाओ। तब खाना तू ही बनावे बा। खाना काहे हम बनाउबे? तब के बनाए? तू ही बनाउबू। अरे हमारे एकदम तो हुआ है कहीं धान, धान, धान। काटे आए हैं तो हुआ हम चला। लिया, दोनों पनिया पी लिया, जानू। ले, ले, पी लिया। पानी वानी ना पीबे, तो अपन पानी लेके जा। ले ना, हम तोहरे मुड़ा पानी ने ना दे। मुड़ा ले, पी ले, ले। नहीं दे, तू से हो जाए हमार लड़ाई, एक बता दी बस। अरे मोरे राम बहिनी, देखत तो दीदी पानी में ना पी। तब तू ना पीबू, तब कैसे पीबू? तू पी लिया, वही ना पीहे तो का करबू? नहीं पीहे भाई, पिया। लेके आ।